एक्के नाम जौन तीन दाँव छेदी छेदी लिखत है, उनका कहत होइहैं। हाँ, छेदी छेदी, तीन बार छेदी। एकदम मान के चला, तोहार कान खाए डाए। काहे पता है? काहे? वही तरह मिमियात रहत हन, दोनों के तालमेल मिले ना, भैया रहे ना। बड़ी तो बाईं आँख हमका कुछ लागत या दिक्कत। अरे यार, तोहका का अँखिया देख के नैन मटक्का कराई का है का? काका, ओए काका। क्या हो? चिन्हत ना काका? का बा बतावा, काम बतावा। कहा तो उ चंदा दे दे। चंदा केथा का भाई, कौन सीजन है यार? अरे, केतक सीजन है, जो अपने हुआँ बगियो में ना समसनुआ बाटे। हाँ, हाँ। अरे, बाउंड्री ओकर घेरवावे के, उ बरे चंदा मांगत है। कहूँ शमशान ओक बाउंड्री बनेला? और का यार? का करबे, और सबसे लेहा कि नाहीं? हाँ, और सबसे ले ली ना, तुहिन बचा है। अब तुमसे सोचत ही ले ली। हम तो ना देब चंदा के बाउंड्री वाउंड्री के। काहे के भाई? अब भाई बताओ, का भाग जाना भाई तो हम। अरे रुकबे यार, मांगत है, मतलब पूरा गाँव दे दे, तुहिन न देबे यार। नहीं, निकल लेना भाई, चप्पल चप्पल, जूता जूता भाई मारब तो भाग। मुँह देखाऊ ना पड़े फिर। चला दे ना भाई, जूता चप्पल मारब भाई। अरे का भाव टकलू, काहे इतना गरमान हो यार? गरमान है तो का हम पागल दिखाई थे? ना है तो। मूर्ख दिखाई थे? ना है तो। तो फिर उ का यार मांगत रहन यार, शमशान में बाउंड्री बनती है, ओकर चंदा मांगे आया हूँ। अरे यार, अब जानता है यार, जमाना बदलता है। कैसे? जमाना बदलता है, शमशान में बाउंड्री होई जे ताकि भूत प्रेत निकल न पावे। अच्छा, हमका तू एक बात ई बतावा। आओ। जौन अंदर रहा शमशान में, हाँ। वो कभो निकले ना चाहते बहरे। हाँ। और जे बाहर रहा, हाँ। वो कभो हिले ना चाहते, तो का जरूरत है बाउंड्री के यार? हाँ, बतिया तो सही कहत ह, लेकिन जौन जिंदा हो अंदर जाए ना चाहते, काहे के जानता है? हाँ। जौन अंदरवा बैठा हो चबाई लेइहैं उनका। अरे यार, रहा तू एकदम मूर्ख, मूर्ख है बाट्या यार। कवन मूर्ख हम ही यार? और का? फालतू के दिमाग ना लगावा करो, बताए देता है। ना तो का हम लंठ लागित ना? अरे लंठ यार, हइये हो यार, हम खुद ही दी नहीं चंदा यार। ए भैया, यार सुने मोटाई काका बताए नहीं, छेड़ी बिकाऊ है। हाँ, बिकाऊ तो है। अच्छा चलो देखाओ छेड़िया तो तनी के। आवा। या, ये ला भैया, देख ले। अच्छा ही बताओ भाई बा। हाँ। दूध ऊध देत कि नहीं? दूध ऊध ना देत। अरे यार, मोटाई काका बोले रहन यार, राजू दूध देत है। दूध निकाले के पड़त, अपने आप ना देत। अच्छा, अच्छा, आइ गयो समझ में। और 3 लीटर देत है, दुहित तो। अच्छा, ठीक। ओकरे बाद फिर और सब जौन रहा दूध बच्चा अच्छा उनका सब पिया दी देलन का। ओहो। अरे राजू, बकरी तो बाईं आँख हमका कुछ लागत या दिक्कत। अरे यार, तोहका का अँखिया देख के नैन मटक्का करे का है का, कि कुछ और करे का है? अरे नहीं, अरे ठीक ठाक रहे के चाही राजू, अब लई जात है पालत तब इनका। अरे तो और सब तो ठीक है, अँखिया से तोसे का मतलब है? दूधे से मतलब है कि? अब काहे नहीं मतलब है यार, आँखी से दिखावे ही न करे तो लई जइहें, ओका का हुआ, गड़ही में बांधे के बिना का? चला ठीक है, केतनो देबे भाई? लई ला तोहरे बिना 15,000। अरे यार, उहे बात करा कि 10,000 के छेड़ी ना, तू 15,000 देता है। अरे यार भैया, 3 लीटर दूध दे दो, ओके बाद लेरुआ पिया दी बच्चवन का। अरे हम सब तोहार बात मानते ही, ठीक है, जौन आटे 10,000 के पटत हो तो बतावा। 10 के ना पटे भाई। अरे यार भैया, कहाँ जाता है यार, लई ले। अरे नहीं यार भैया, हम तोहार सौदा ना ले पाउब भाई। हे भैया, इनका ही सौदा आज तक केउ ना ले पाया है। एहन टकलू 1 रुपया में ना पाँच चवन्नी भजावत हैं। आ तू सब बोलत बोले, वह नहीं याद या सुपवा बोलत बोले, चलनियो बोले, जेकरे 72 छेद होए। एक बात सुन लियो टकलू, तोहरी खान हम नहीं अही कि केउ जात रहे तो जौन आटे खात पियत कुछ तो कहा भैया तनिक हमहूँ क दे दे। आ तू ओजने कर है जब फोटो ये जो पासपोर्ट साइज ये जानता हो? हाँ। ये कहन पासपोर्ट फोटो साइज ही चाहे खींच दमा, लेकिन जुतवा तक आवक चाहिए। ए, देखा, ई तो गजब कहन ए, मोर सोना टकलू। वो स्टूडियो वाला का कही जानता है? कहिस भैया जुतवा उठा के निकाल के मुड़वा पर रख ले, तब आए। ओहो। ए, मोर सोना टकलू, गत रहा ससुरारी में बहुत लबलबाई के, हैं? हुआँ पहुँचत ह त पता चलत है नेवता आज नहीं बीत चुका बा। अइसन ह तोरे ससुराली वाले और तोहार मेहरारू तू। आ तू जब हुआँ करे ठेकवा पे, ओसे पूछत ह, जानता है भैया ठेका सवेरे कै बजे खुले? हाँ। तू बताइस कि 9 बजे खुले। आय? हाँ। ये कहेन अबे त हम अंदरवे अही। ए, देख। एक बात सुन ले टकलू, फालतू हमरे बीच में टांग ना अड़ाओ, बता देत ही, एक दाईं नहीं चार दाईं तोका बता चुका ही। भैया जानत हो, अभी ज्यादा देरी की बात नहीं, थोड़ी देर पहले हाँ। आ रहन एक मिला शमशान के चंदा मांगे, बरी करावे बिना। अच्छा। तो ये ऐसा तो इंसान पड़ा है कि भैया ओका का करे न, चप्पल उतार ले रहे। ए, महा कंजूस लागत है। कंजूस ना, भिखारी बाई। ए। इनके बारे में तू ना जानत है, कितना बड़ा उल्लू है। का बतउबे तब जानब राजू कि अइसन जानब। अरे अबे पिछली गर्मी में जंगलों में आग लाग रही। हाँ, हाँ। ये ओथा फायर ब्रिगेड के ना, हाँ। मिस कॉल देके बुलावत रहन। हाँ यार, एक से एक लंठ परा है। हमर सुना, तोहरी खान हम ना अही कि जौनिया पतरी में खाओ वही में छेद करो। हमरन हियाँ खात हो, हमरे बुराई बतलात हो, हैं? तू हमरे हियाँ खात, तबे हियाँ घेरे आया। हाँ। का करे आया हियाँ भाई? फालतू बोला ना, जवन तमाचा मारे वह मुँह पीछे हो जाए। ए भाई, शांत, शांत, शांत। बता देत ही। ए टकलू भाई, यू बतावा, हमार तोहार सौदा पटे कि ना 10,000 में? हमर सुना व्यापारी। बतावा। बकरी तो लेहा जिन। न लेब राजू, बतावा। पहली बात बकरी जौन कहत रहा बाईं आँख के तनिक उ है डिफेंट, हाँ? हाँ। और दूसर की बात गोड़े से बनी भचकत है। आय हाय हाय। हाँ, ई तो भाई सुई उई लगवाए हैं, चलत फिरत ये है। हाँ। हैं? और तीसर की बात सुना, ई बकरी जहाँ बांध देबे ना, हरदम मान के चला तोहार कान खाए डाए। काहे पता है? काहे? वही तरह मिमियात रहत हन, दोनों के तालमेल मिले ना तो भैया रह न पाए। ये मतलब हम समझे नहीं पाए, भले बाबा बचाई लिया हमका। अरे उ यार पागल है, सनकी है उ। नहीं भैया, अब न ले पाउब तोहार सौदा हम, टकलू भाई। चलत ही, जय राम। चला ठीक है, हम तोका बेचबो न करब, जा। हाँ, अगर देख हो तो 5,000 में ले। ना देब यार। तो जात है फिर। 15,000 से चवन्नी न कम होए, ले खोले नहीं तो रास्ता देखा जाओ, नहीं क्या यार। अरे ठीक है भैया, तोहार सौदा या मन कहे देबे तो मन कहे न देबे। हाँ, जौनी के यार निकल ले इस रास्ते, चलो। ठीक है, जात है। ए टकलू। का बा काका? का भाव भैंसे वैसे बेचे? वह हाल जिन करा यार, मूड ऐसन खराब बा तू यार। अरे का बा बताउबे? अब हमरे बकरी यार भैंस ना जिया, तू का मजा लेत है यार तू सुबह? अरे रेटवा तो बहुत बड़ा बड़ा गिनावत है, हम जानी भैंस बेचत है। हाँ तो 15,000 नीचे थोड़ी बेचब ओका। बोकरिया? बोकरी जिन कहा यार, बोकरी मतलब महतारी आओ, मतलब बड़वार गया है। मतलब बोकरी की माई? हाँ। बड़वार गया है। आ रहे हैं, 10,000 देते रहे हमके ना, 15 से चवन्नी न कम करब। पटी नहीं? ना पटी, हमके ना देब। जाए दे, का मतलब है फिर? दूसर ग्राहक कहीं देखा जाए। अरे भैया। हाँ। हमका छेदी खींच जाए रहने यार। छेदी तो यार काका अपने गाँव तीन चार ठिया है ना। हाँ, है तो। कौन छेदी भाई? अरे यार, जौन राम फेर घर के बगलिया है, यहाँ छेदी एक जने ना। ओ काका, समझ गए। हम समझत ही। कौन, तुम्हें बता दे। उनका नाम जौन तीन दाँव छेदी छेदी लिखत हैं, उनका कहत हुई हैं। हाँ, छेदी छेदी, तीन बार छेदी। हाँ। उनका भैया जानता है? हाँ। अगवा ऐसे जाबे ना, हाँ। तो चकरोट लगा बा। अच्छा। फिर ऐसे मारबे वो मुँह चकरोट, पूरब मुँह। अच्छा। और जौन पहिला घर पड़े, हाँ, हाँ। हुआँ फिर एक ही पातर के रास्ता गया है। मतलब माटी का है? हाँ। अच्छा। माटी वाली रास्ता। ओकरे बाद हुआँ से फिर देखबे ऐसे अंदर में मुड़बे ना, बाएं, तो वही घर उनके बाप है। अच्छा, कहते भैया फिर? हाँ। बताए देहे ना रास्ता, तोका पता हुआ है ना? हाँ, हमका पता है। चला चलते सथवा में यार, छोड़ देता यार घर तक। अरे यार, अब तोका एड्रेसो बताई, घर तक पहुँचाऊ जाए, का हम मूर्ख लागत है यार काका? हाँ। तो भाई मूर्ख वाला काम हो गया। हाँ, नहीं, चला छोड़ दे बस भैया हमका। अब हम बता देने भाई, चला जा आगे, फिर पूछ ले तो मन कहे तो। अरे यार, तू सब रास्ता आराम से जानता है, एकदम एग्जैक्ट लोकेशन बतावता है यार, छोड़ ना सकता यार। एक काम करा। हाँ। तू अब हियाँ रास्ता पूछे है, मतलब एक ठी अरसी के पेड़ है। हाँ। एक फूल अरसी ले ले, कबो भुलाबे न कतो, मतलब कतो न भुलाबे। हाँ। ऐसे अरसी देख लेबे, शुद्ध हो जाए, हाँ, हम बताए यहाँ। अरे बहुत पुरान काका हमरे ज्ञानी है। पागल समझे यार। पागल ना, सही बताओ दे भैया। पागल न होते तो हमसे बस एड्रेस पूछते। इतना बढ़िया एड्रेस है। अच्छा, तू सब दिमाग ना सुना। हाँ। अनाज के गल्ला ऊख ले लिया, भुलाबे न करबे कतौ तू। हट जा बस। दाएं बाएं देखे जाए बस। अब भुलाए जा, फिर पूछ ला, का हो काका? इनका बेचारा से इतनी मस्त रास्ता बतावा रहे, निशाना देत रहे, बतावा, ऊख ले जा, ऊखी लगे, ऊखी लगे खड़ा होइ के बात करेन, पूछेन। जाए द्या, ना समझ जाए द्या, पाई। का मतलब है? हमरे तोरे सब उल्लू बनाए ना बनते। तब? उ जान गयो कि ना, समझदार है, हमका उल्लू बनावत। उल्लू बनावत, आज नहीं बोझो, लेकिन चला। कि चला जाए।